बाबा का आशीर्वाद। बच्चा, तोरे माथे के ललाट बतावत है कि तू करोड़पति बन गया है। करोड़पति नहीं बतौबे, सब बन गया ही हम। जानता हूँ, हमरे मालिक मारत रहे, कहा कि जौन आटे तोहरे मालिक मारत रही है, तो पानी डाल दिया तो मर जाएंगे। क्या कहा मरे को बच गए। जौन आटे, हमका जौन आटे दिहाड़ी 300 रही, ओका 150 कइ दे। अरे तो बच्चा, हमार नाराज जिन हो, बाबा का आशीर्वाद है, दोबारा मरिए तोरे मालिक। मरिए नहीं तो रुक जा, तोका बताई दे। ए बच्चा, बाबा की पोरी बना। बतावा ले साले का, दिन के साथे साथे जब किस्मतो खराब रहत ना, तो रस्तो खराब होइ जात है। कतो जाए आवे खुद पहिले एका जोना बनवा तो जा आवा। का बताई, अब इहे करे रहिन गया है। कतो इनके दुआर साफ करा, कतो इनके रास्ता बनवा, कतो उनके। बच्चा, तू परेशान ना होवा, तोहार जौन मकान है ना, मकान के बाईं साइड खजाना बा। अरे, आगे चल के तू बहुत तरक्की करबे। अरे, बाबा का आशीर्वाद है बच्चा। ठीक है। कहते बाबा जी। का बच्चा? बाबा जी, हमरे बहुत समस्या है, तनिक देखते का कुछ उपाय होइ जात हो तो ज्यादा सही रहत। एक मिनट। बच्चा, तोहरे माथे के ललाट देख के हमका ई पता चलता है कि तू बहुत परेशान आदमी है। हाँ बाबा, बहुते परेशान आदमी ही। ये जान ले बाबा, एक हाथे से नौकरी पकड़ी तो छूट जात है, और एक हाथे जौन रुपये पकड़ी तो खर्चा होइ जात है। हाँ तो बच्चा, खर्चा होइन जाए जब तक एक उपाय न करबे। उपाय बाबा? बाबा, आपे सब जौन कुछ करे क होए आपे करे, काहे कि हमरे सबके हाथ में कुछ नाहीं न बाबा, हम सब बहुत लाचार मनई ही। सब तोहरे हाथ में बा, तोहका न देखाए लेकिन बाबा का देखाए। तोहरे घरे में बहुत बड़ी समस्या बा। बाबा, हाथों में देख के घर में कैसे समस्या बा? सब यही देखाता तोहार मकान। रुक जा बाबा, देख ले, अब कोलिया म पानी त ना गा है, बारिश आज बहुत तेज भय। एक काम करा, हाँ। कोलिया म पानी देखा, हम चलत ही। अरे बाबा, हमें कुछ देखाते ना है बा ना। अरे तोका ना देखात, हमका देखाता है। अच्छा, देखे बाबा। तोहार घर कच्चा है। हाँ बाबा, कच्चा तो ये है। ई जान ला पक्का घर एक कमरा बनवावे के सोचत रहे, लेकिन अबे बन ना पाइस। हाँ बाबा, का बताई, हम कहे लावा एक ट्राली ईंटा गिरवा ली, तो बोकड़ी बीमार होइ गए। हाँ। कच्चा घर के साथ साथ छप्पर है तोरे घरे के ऊपर। हाँ बाबा, आपका कैसे पता है? सब बाबा के पता है। और तो और, तोहार मेहरारू बहुत बीमार रहत। हाँ बाबा, जब देखा ओकर पेटे ऐंठत रहत है। एक काम करा। का बाबा? तू अपने मेहरारू का अल्ट्रासाउंड करावा, ओकरे पेटे में मान ले लड़किया होई तो। अरे नाही बाबा, तीन लड़किया पहिले से बाटेन। अरे तीन लड़किया हत का चौथा ना होइ सकत, लेकिन जहाँ तक है बाबा देखत हा, अल्ट्रासाउंड तोका करावे के जरूरत ही नाहीं बा। तोहरे मेहरारू के पेटे में नाहीं बा, लड़किया नाहीं बा, वैसे पिरात है। हाँ। और एक दिन बच्चा, ओहो। का बा बाबा? कुछ अरे उपाय का? बच्चा, बहुत बड़ा खजाना बा तोहरे पास, लेकिन तू जानत नाहीं बाटे बस। का बताई बाबा, तुहू मजा लेता। हम जानता है गरीब मनई सब मजा लेत हैं। 1 रुपया जौन आटे अबे तक खाता में ना रखे, तू कहता खजाना बा। खाता वाले खजाना क हम बात ना करत ही। तू दिन भर मेहनत मजदूरी करत है। हाँ बाबा। दूसरे खिया नौकरी करत है। हाँ बाबा। तोहार दिहाड़ी 300 रुपया बा। हाँ बाबा, आपका कैसे पता? बाबा के सब पता बा। आगे का होए वाला बा, उहो पता बा, पीछे का बीत गया बा, उहो पता बा। हे बाबा, हमरे अगवा का होई, ये बताइ देते न बस। बाबा, बहुत मेहरबानी होत आपके, जान ले, तोहरे ऊपर हमार कृपा हमेशा बनी रहे। हमरे ऊपर तोहार कृपा बने? अरे नहीं बाबा, मतलब हमरे ऊपर आपके कृपा हमेशा बनी रहे। नहीं, बाबा से मजाक? नहीं बाबा, गलती होइ गई, गोड़ छुअत ही। बच्चा, दक्षिणा लागे तगड़ी। हाँ बाबा, दक्षिणा देब ना हम, समस्या क हल बताओ बाबा। जौन खजाना बा, उ तोहका मिल जाई। हाँ, हाँ, हाँ बाबा, बिल्कुल बाबा, हम दक्षिणा देब। पहले दाहिने हाथे दक्षिणा रखा बाबा के। अरे सब रखा, गिना ना बच्चा, दक्षिणा मा गिनती ना होत। हाँ। बाबा जल्दी बताओ, सांस फूले लग का बाबा? शांत बच्चा। हाँ बाबा। ई पैसा बहुत मेहनत से कमान हा तू। हाँ बाबा, तब देह में लालच लागत है, लावा एक नोट निकाल ली। शांत रहा। अब पैसा जौन तू कमाबे, मतलब बगैर मेहनत करे कमाबे। ऐसा कौन काम है बाबा? मेहनत करत है तो मालिक 300 रुपया दे में उनके फटबई करत है और कहत है बिना मेहनत के पैसा मिले। एक काम करा। हाँ बाबा। तू मालिक बन जाबे। मालिक बन जाबे? हाँ। अबे हमार नौकरो वाला के हालत ना बा। खजाना वही मिले जहाँ तू मालिक बनबे। मालिक? ओकर दिमाग हम देत ही। हाँ। हाथ दिखाओ पहले। बाबा, ई वाला देखत रहे। अरे बाबा, ई तो धमाल वाला डब्लू बनावता है। कहाँ हेरे जाबे हम? शांत रहा। तोहरे मालिक बहुत जल्दी टपके वाला है, ओकरे बाद पदवी तुहिन पउब्या। नहीं बाबा। बस एक काम कर्या। हाँ। मालिक जब तोरे टपके वाला रहे ना, हाँ, हाँ। मुँह में पानी डाल द्या बस। ठीक है बाबा। चलत ही, बाबा का आशीर्वाद है। ए रमुआ, ए रमुआ, अरे रमुआ, पानी लेता आव। ए रमुआ, अरे ससुर की नाती सुनता नहीं बा। का बा मालिक? कहते पानी लाओ, गडई मटका है कुछ। ये वाला? हाँ। अच्छा, हम सोचे धोवे वाला। अरे सारे। जल्दी लाओ। हाँ, ना ले। ए, ससुर के नाती गिलास उलास ना रहन का घर में? रुक जा मालिक। चला, कम से कम रामू बचा ले हमका। बहुत तेज पियास लाग रही, जान गटई अटक रहा। रात जी का। अरे, तोका इतनी देर से गोहरावत रहे, सुनान नहीं। अरे मालिक, का बताई, अंदरवा काम करत रहे, अवजिया बहुत धीमे जात रही तो है। चला ठीक है, कम से कम माँ जान बचाया। आज से जानता है? हाँ मालिक। तोहार पगार 300 जौन देत रहे ना? हाँ, हाँ। 500 होइए का? नहीं, अब 150 मिले तो। काहे मालिक? अरे हम तो नीक काम करे, काहे पगरिया काटत है हमार? नीक काम के ससुर नाती, इतनी देर तो गोहरावत है भाई, हमार जान निकल गया तो। हाँ, ठीक तो रहन। अरे मालिक, कहाँ जान निकरे दिन, बचाए तो ले, जान ले तोका यमराज के मुँह से निकाल के ले आए। हाँ, सारे तोका सुनात ना हमको लागत है। नाहीं मालिक, बराबर सुनात है। मेहरारू फोन करत ना तो एक एक आवाज ओके साफ सुनात है। हाथ चला, 150 मिले, ठीक है, काम जा करा। देखा मालिक, अब ये लंठाई ना नीक लागत। दिन में चली जोर तोरे किया जो ना काम करी और दिहाड़ी दे 150, मनई का बढ़ावे का जो ना ते तू घटावत है। अरे बढ़ाए दे फिर, अच्छा काम करबे तो। इहे तो जौन आटे आज 4 साल से देखत है हम, 300, 300 है। और देखत है यहाँ और सबका मनई दिहाड़ी जौन आटे 500 होइ गया है। अरे तो करे थोड़े करा, नहीं तो कोनो बात नहीं, ठीक है ना? का कहे के मतलब मालिक, 4 साल का रिश्ता ऐसन तोड़ देता है? हाँ तो देत तो है 150 रुपया। 150 ना ले, बता देते ही तोका, देखो 500 दे आप, दे, जितने ना बोली तो उतना तू सब जो ना खोपड़ी पे चढ़ा जाता। 500 ना मिले, करे क्यों करा, बहुत करा, 10-20 बढ़ा दे और बस। 10-20 ना है मालिक, ई तो कोनो बाते ना है भाई। तोका सबका जितना प्यार से बतला उतना खोपड़ी पे चढ़ा जाता है। मालिक है तो मालिक खान रहा, 500 दिहाड़ी करा। ना होए 500, करे क्यों करा नहीं जा। एका मतलब सीधे धमकी देता, कामो ना करी। जौन समझा तू। हाँ, तो 150 में हमार पोसाए ना, हम जात है, जानता है? हाँ, जाता नहीं, तोरे खान हम 20 नौकर रख ले, 150। 20 ना, एक्को ना टिकिए तोरे किया, ई हमार जौन आटे ना, सराप है। सराप ना है, तू जाएंगे भागा। हाँ, जात तो है ये। गाँव जाए के इहे एक्के रास्ता बाटे। देखी कब तक जौन आटे वो आउते ना है। वह है ना कि कब तक बकरा क माई खैर मनइहैं, एक ना एक दिन खुदे चल कहो बच्चा। आवा, आवा, तोहरे इंतजारे रहा। बाबा का आशीर्वाद, बच्चा तोहरे माथे के ललाट बतावत है कि तू करोड़पति बन गया है। करोड़पति नहीं बतौबे, सब बन गया ही हम। जानता हूँ, हमरे मालिक मारत रहे, कहा कि जौन आटे तोहरे मालिक मारत रहे, तो पानी डाल दिया तो मर जाएंगे। क्या कहा मरे को बच गए। जौन ओता के हमका जौन आटे दिहाड़ी 300 रही, ओका 150 कइ दे। अरे तो बच्चा, हमार नाराज जिन हुआ, बाबा का आशीर्वाद है, दोबारा मरिए तोरे मालिक। मरिए नहीं तो रुक के तोका बताई दे। ओ बच्चा, बाबा की पोती बना। अरे ससुर के नाती का जनी का कइ दे बा, बतावा ले, एक महीना बियाह बचा बा, लड़की के भाई कहत बा जानत बा कि आवत है घरे बतलाए, का जनी का बतलाए। करे हे चुन्नरुआ, चुन्नरुआ, कामे करे बतावा, बहुत भाग के आवे पड़ा। का बा भैया, जैसे चिल्लात हा तू कोनो ऊ? का भाई यार, तू तो कामे करे के भाग गया यार। अरे तबीयत ना सही है का? तबीयत सब सही बा। तब का भा राजू, कबो जौन आटे तू दिहाड़ी ना छोड़ते, आज तो दिहाड़ी छोड़ दे आप। करे बताओ। हाँ। दिहाड़ी हम छोड़े ओका मारा गोली तू। कोनो मैटर तो ना कहता है। अरे फोन आ रहा, जहाँ तो अभी यहाँ होता है। बहुत जरूरी काम है, कहना माओ घरे बतला, फोन पे न बताओ। अरे कौन काम हो गया? हम तो पूछू ना के भैया, हम तो अबे आज तक जौन आटे बतलावो ना भाई। अरे किधर बतलाए ना, सुध करा कुछ कहा का? नहीं यार भैया, हम कुछू ना कहे यही यार। यार हमका टेंशन होइ गई, हम भाग के आवत है, कहन हम तुरंत आवत है घरे। हम कहे ठीक है भैया आवा, अब उनका का बताई कि हम कामे पर ही। नहीं यार भैया, का बताई, हमका लागत है यार भाई, हमार बियाहवे उसट होइ जाए। अरे नाही, बियाह ना उसट होए। तो कौन ऐसे जरूरी काम है? तोसी बतलात रहन तो फोनो बताए सकत रहे ने। अरे कहन फोन पे ना बताओ भाई, आमने सामने बैठ के बतलाब। अब पानी सानी पिए के व्यवस्था कर ले। पानी सानी पिए के व्यवस्था? चला ठीक है, हम करत है, देखा का हो भाई, भगवान जो कुछ हो नीक है, नीक होए। सब तोहरे सारे कमी आ। हमार कौन कमी है यार? तू तो ऐसे जैसे सरासर कौनो हमन गलती न के। अबे आज तक मोबाइल ना छोए ही उनके। मोबाइल ना छोए यार, तो बताया हो कि हमारा बियाह होता है। नहीं भैया, जान ले, अबे आज तक सांस ना ले कि हमार फलाने गाँव फले जगह बियाह होता है। चला ठीक है, तो वही खुदे बताइए का बात भया, का ना, का जरूरी बात क्या है। चला ठीक है, अब देखा भैया, नरम गरम होयो नहीं, बीच सबके समझत जाए ना, तब हम रिश्ता मना कर। जानता नहीं तो हमका लागत ए जन्म में रड़ुए रह जा तो सात जन्म तक बियाहो ना होए हमार। बहुत मेहरारू के आशा बाटी ससुर के नाती।